अरे बहिनी, भेज दिन मार्केट, जाओ बाजार के आओ। आई गन मार्केट करे, वो बड़ा दिक्कत होती, पैदल आवे पड़त है घरा से। और हाँ, कलुआ से बहुत डर लागत है, कहूँ मिल ना जाए। अरे माई, भूल गए हमरी अम्मी का बोले रहिन, का को लेके आवे के। अब का होई? लाओ फोनवे लगाई ली। अरे मोबाइल यही तो रखे रहे, का होई गे? अब का होई? कैसे बोली अब, कैसे कही? फिर जाई पड़ी। भूल गए ना? चाची नमस्ते। खुश रहा, खुश रहा। कहाँ आई हो बहिनी? मार्केट करे आई हो का? का बताई चाची, आए तो रहन मार्केट ये करे और भूल गए का को लेके जाए के, और फोनो कहूँ हेराई गए, मिलत ना है, साथ घर ही छूट गया है। बहुत टेंशन होती, का होई? अरे तो काहे टेंशन लेते हो? कल्लू भैया आए ना साइकिल से, वो चला जी ले ही है। कल्लू आए का? कहाँ रह गए कल्लू बेटा? कल्लू, ए कल्लू, वहाँ का करत हो? यहाँ आवो। क्या हुआ बड़ी माता श्री? कोई दिक्कत, कोई परेशानी है क्या माता श्री? नहीं, तोहरे बड़की अम्मा के ना कोई परेशानी नहीं है। हम्मे है, हम्मे कल्लू। ओ, भूल गए ना तुम यहाँ मार्केट में? हमार तो भाग खुल गए, भाग, तुमका यहाँ देख के। पहले बताओ कल्लू, हमार कमवा सुनबो कि नहीं? अरे फूलगेना, तहार काम नहीं सुनिहैं भला कल्लू, वो भी तहार काम। बड़ी माता श्री, मैं तो फूलगेना का काम सुनूंगा। आ रहा हूँ फूलगेना तुम्हारे पास। बड़की अम्मा, पीछे हटो, पीछे। लियो, दहिजरू पूत हट गए। बताओ फूलगेना, बताओ तुम्हार कौन काम सुने के है? बताओ जल्दी। कल्लू, घरे चला जाओ हमरे, और हमरे अम्मा से पूछो काव काव लेके आवे के है मार्केट से। हम भूल गए काव काव लेके जाए रहा। जाओ जल्दी पूछ के आओ, हम ही खड़ी हैं। बस फूलगेना, इतनी सी काम, ये तो मैं चुटकी बजाकर कर दूंगा, चुटकी। अभी जा रहा हूँ, अभी आ रहा हूँ। बड़की अम्मा, तुम मार्केट करो, मैं अभी आता हूँ फूलगेना के घर से। ठीक है बेटा, जाओ, जल्दी आयो। का हुआ फूलगेना? कुछ नहीं चच्ची, कुछ नहीं। अरे कल्लू इतना फास्ट गा है, का बताई। अरे फूलगेना, तहार काम हुए ना, इसीलिए वो जल्दी सुन लिहिस है। ठीक है फूलगेना, तुम तब तक यहीं खड़ी रहो, हम जाई थे मार्केट करे। ठीक है, अब कल्लू अब्बे उते हुइहैं। ठीक है चाची, जाओ। पता नहीं कब कल्लू अइहैं, बड़ा टेंशन होती, बहुत लेट होती हमका घरे जाए। इंतजार करे से तब तक यहीं खड़ी हुई के। हे फूलगेना, आई गयो कल्लू? बहुत अच्छा करे, बहुत जल्दी आई गयो। अरे फूलगेना, तुम्हार काम हम जल्दी ना सुनब, तब केकर सुनब? तब का बताइन, का को लेके आवे है? अपना कान इधर लाओ फूलगेना, बताता हूँ। बताओ, का कहीं लावे है? ठीक है कल्लू, अब हम जाके खरीद लेते हैं। जितना मेहनत करन फूलगेना, तब हमें अपने साथ नहीं घुमेबू का? अरे कल्लू, ये मार्केट हुआ है, यहाँ अकेले रहा तो ठीक है, अब चार लोग देखिहैं तो बहुत मजा उड़इहैं हमारे सबके, ठीक है? इसलिए साथ ना रहो, और जाओ ही बाहर खड़े हुओ रोड के किनारे, अब्बे अइबे तब साथे गाँव घर चला जाई। ठीक है फूलगेना, हम इंतजार करित है। आना जरूर फूलगेना, इंतजार करूंगा। अगर नहीं आओगी तो घर आकर बहुत कुटैया करेंगे तुम्हारा। ठीक है, जल्दी आइब। ए, पागल है कलवा।